का हो भाई? हाँ भैया। काहे यार इतना उदास खड़ा है तू यार? यार भैया, अबे हम अपने पत्नी के यार दाह संस्कार कइ के आवत है यार। अरे यार, बिजली कड़कती है यार, कैसे? लगता है भैया वो ऊपर पहुंच गई क्या? अरे। ओहो विशाल भाई। हाँ, हाँ। यार, इतना बड़वार मनई हो, तू रोडे पे आई गया है यार। नाही यार, जौन घमवा निकला है ना, ये सब लेत ही हवा, वही मस्त बहत ये पौड़ा है यार। मेरे पास गाड़ी है, बंगला है, पूरा एसी रूम है, सब तो हमें ले हवा गर्मी जोन ले कोई। नहीं, तनी शुद्ध वातावरण में बैठे थे ना। झूठ बोलता सारे, घरे निकाल दे, घरे वाले निकाल दे। अरे यार भाई, काहे यार तू बोल धान का यार, हम तोका मना कर रहे थे। घरे निकालो। यार, तेरी ढाबा खाना खाए का हो? चला यार, बहुत मन बाटे यार। चली? चला। हाँ, चला, चला, चला यार, चला। स्टार्ट कर गाड़ी भैया, चला यार। अरे, बहुत खाना खाए के मन ना बे, खाना खाए के होता है भैया, तो खाना ना खावा फिर? ना, बहुत, ना चल बे, हम सब जाए फिर? नहीं, नहीं, भैया, तो चलिए। चला, चला। तुरंत चला। हाँ, चला। चला। अरे, अरे, रुक, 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 ना बा यार। उतारब वहीं जूतवा, पचासन जूता मारब, गिनब न एको। अरे, कहा तो हमरा भूखे ना बा। कहत रहो भूख ना लागी है। यार, अपन गाड़ी ले जाए बिना की बताओ, न कहानी बताओ, ताकि मरे के हम भूख ना बा, तेल ना बा, यू ना बा, यू ना बा, कहाँ जाता एक नंबर कुकुर है, एकरे बात विश्वास ना कर। ऐसा बैठा यार, आवा चला यार, इतना कंजूस जानता ना, बैठा, आओ बैठा, इतना कंजूस ना जानते यार। अब मजा है यार, लेकिन ना छुट्टी हुई है, मजा है। कहो वीरेंद्र भाई, हाँ? स्कूलो ना गए का तू? अरे आराम करे तू ना अरे यार, तू काहे ना गए भाई? ए भैया, ए ना करे स्कूल। ए ना करे। काहे कहो का स्कूल काहे ना करे है? अरे यार, मैं चड्ढी नहीं पहना यार। सारे चपरास, सुअर आ गए। स्कूल ना जाबे? चड्ढी बिना का? हाँ। बिना पैंट पहन चला जाते हैं। नहीं यार, भैया, चड्ढी। कहो भैया, अरे कहो, मोबाइल में बिजी है यार। कुछ ना, बस कीन जाए भाई, कौन काम में है बस। मतलब ये मोबाइल में चलाऊ क्या? का कीन जाए, मेहरारू न लड़किया का कराई क्या? तोका पता था तो हम बात बताओ चलते ही। का भैया? देखा, जानवर जौन होते, जानवर देखे, हाँ? हमका सबके जानवर को बहुत इज्जत करे के चाही, उनका प्यार सम्मान से बुलावे के चाही, खाना पीना दे के चाही। बहुत अच्छा लागत है। यार, हमहू अपने दोस्त को बहुत इज्जत करी थे। जान ले कि एकदम। वीरेंद्र भाई, हाँ। ये यहाँ से वहाँ तक जोन पूरी पूरी जमीन दिख रही है ना, ये पूरी? पूरी, पूरी, पूरी। आपन है? देखत रहा हमारा। अरे, कहाँ से वो हुआ था? हाँ। अरे यार, का सुअर आ का जब एको रोज का दिखावत है यार। कहो नितेश, हाँ? यार, इतने महंगाई आ गया यार, घरे खर्चा ना चल पावत है, इतना कमा धमा के। कितना महंगाई आई है भैया, लेकिन हमका पैसा कोनो मोह माया ना, पैसा माने कुछ।